हाँ, आई जा, जा भैया, लूट लिया, लूट लिया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। आई जा, जा भैया, लै लिया, एकादशी की ताईं गन्ना लै लिया भैया, सस्ते में लगा दिया है। एकदम ताजा ताजा बढ़िया वाला गन्ना, 84-32, चाहे चढ़ावा चाहे चुहा। नरमकी वाली है, लै जा भैया, लूट लिया, लूट लिया। आ जाओ भैया, सस्ते का माल रस्ते में लगा दिया है। अरे छेदी काका, हमरे सबका गन्नवा देते हो, कब से खड़ा है। हाँ, हाँ, रहि जा हो, मिले, मिले, सबका मिले। अब जौन गहिकी पहिले आए हैं, पहिले उनका दइ देई। जा छेदी काका, 2 घंटा से खड़ा है राजू, नंबरवे ना आवत बा हमरे सबके। अरे तसल्ली करा, सुखे बैठवा, लाइन में लागा रहा, लागा रहा। अबे नंबर आए तो मिले तुहूँ का। अबे सुखवा, ई बुढ़वा तो सार अपने सबका जैसे चिन्हतै नाहीं ना देखत है। अरे मामा, का बताई, अब हम तो पछतात हई। हमहू 1 बीघा गन्नवा बोइ दे होइत तो आज ई लाइन में ना लागे परत। अरे छेदी काका, पहिले हमई दइ देते हो, अब रिश्तेदार मनई राजू, हमहू का तू लाइन में लगवाउबा? देखा गवैया, नात रिश्तेदारी अपने जगह बा, आ धंधा जवन है अपने जगह बा। धंधा में नात रिश्तेदारी यारी दोस्ती ना देखी जान्या। पहिले आए बा ओका पहिले मिले, और जे जस जस आए बा वैसे नंबर से मिले। ए सारे बुढ़ऊ, काल तक सारे हमरे पीछे पीछे दौड़त रहे, आज सारे आगे मुतत है। हाँ, आई जा, जा भैया, लै लिया, लै लिया, एकादशी के ताईं गन्ना लै लिया, लंबा लंबा वाला, 84-32वा है। आई जा भैया, आई जा, लूट लिया, लूट लिया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। ये का भाई, मार भीड़ लागी बा, का बिकात बा, चली देखी तो। हाँ, आई जा, जा भैया, लूट लिया, लूट लिया, ताजा ताजा देसिया गन्ना, गन्ना लै जा, एकादशी मनावा। आई जा, जा भैया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है, एकादशी पे स्पेशल छूट। आई जा, जा भैया, लूट लिया, लूट लिया। अरे, ई तो सार बुढ़वा है, ई गन्ना बेचत बा। अरे हाँ यार, आज तो एकादशी है। ओ देखा, हमें तो ध्यान ही नाहीं रहा। ए, सुखवा मामा, सुखवा हियाँ का करत है सारे? ए, का बे सुखवा, तहूँ गन्ना वन्ना खरीदे आए है का? हाँ हो बनवारी भैया, हमहू आए ही का, अबकी गन्नवा नाहीं बोए रहेन, हम कहेन चली बजरिया से खरीद लाई यार, एकादशी अब लागत चढ़ावे के ताईं। ये देखत है एकदम रेलम पेल भीड़ लाग बा, सारे के नंबरवे ना आवत बा हमरे सबके। अरे समधी, तुहू आइ गया हो, अबहीं का बता? जा भैया, बहुत भीड़ बा, देखत है, तोहरे गाँव गन्ने ना मिलत है। अरे तो गवैया हियाँ कहाँ तू चला आया राजू, लाइन लगाए है। चला हम बैठाए है 4 बीघा गन्ना, अबे वही मा से दइ दिया थई। हाँ, हियाँ कब तक नंबर लगाए रहबा, देखत है सारे के रेलम पेल भीड़ बा एकदम। चला अब्बे अपने खेते मा से कटवा दिया थई, ले जाए चढ़ाया। और अबकी बढ़िया वाला गन्ना बैठाए है, बड़ा बड़ा भवा बा बढ़िया। अरे फुरे हो बनवारी भैया, चला फिर दइ दिया वही मा से हमरे सबका, तब तक काम बनी गा, जाना फ्री में काम होई गा हमरे सबका। हाँ सुखे बेटवा, ई तो जान ले ठिकाइ गए अपने सबका। चल चल गवैया के खेतवा मा से लइ लिया जाए गन्नवा, ज्यादा पैसवा बची जाए अपने सबका। ए सारे, हम फ्री में ना कहा था गन्नवा दिए का, पैसा हमरो को चाही। हाँ? सारे हियाँ 500 रुपया कुंटल लियत हा, चला हम थोड़ी सस्ते में हमें दइ दिहा। 500 में 10-20 रुपया कमे दइ दिहा। अरे बनवारी, हमरे गहकियन का कहाँ लइ जाता हो? लइ जात है तोहरे गहकियन का नैनीताल घुमावे। चलबा? अरे ई बुढ़ऊ के सारे लूटत है एकादशी पे गन्ना सारे 500 रुपया कुंटल बेच के। अरे ई कौन बात है हो, हाँ? हमरे दुकानी गहकी आए हैं राजू, और तू उनका लेके जाता है पनिवारी? ए सारे बुढ़ऊ, हम गहकी तोहरे वैसे ना ले जाते, ये सब अपने मन से जात है। सारे हियाँ 500 रुपया कुंटल सारे बेचत है, लूटत है जनता का। गहकी जहाँ सस्ते में पइहैं वहीं तो लइहैं। महू सारे 4 बीघा गन्ना बोए है। अब चलते ही हम पूरा बाजारी में तहलका मचाई दियब। सबसे कह दियब कि हम छेदिया से कमई में दे दियब। ए, सुना हो भैया, सुना, सस्ते में गन्ना हम दियब। ई छेदिया खिया सारे लिहा ना केहू। चला, चला, हमरे खेते में अब्बे ताजे ताजे गन्ना दियत है। ई सार 500 रुपया कुंटल दियत बा, हम 450 रुपया कुंटल दियब। चला भाई, चला। रहे दिया हो बनवारी भैया, छेदी काका का धंधवा ना चौपट करा। 3 बीघा का गन्ना कटवा के लाया है, नाहीं तो यहीं रखे रखे रह जाए। नहीं, बुढ़वा साथे ऐसे करे के चाही सारे के। ये सरऊ ज्यादा बोलत है। अरे बनवारी बेटवा, रहाई दिया हो, काहे यार इतना गुस्सा आता है यार? अब धंधवा ना चौपट करा, 3 बीघा गन्ना कटवाए है, नहीं सब बर्बाद हो जाए। अभी काहे तो हमार भट्ठा बैठ जाए बेटवा। रहाई दिया, जा, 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 सुखवा का अपने खेतवा में से दे दिया, बाकी गहकी हमरे ना काटा भैया। ए, चला हो गवैया, चला, हमरे सबका गन्नवा दिया, नहीं तो लेट होई चढ़ावे का। हाँ, चला भाई, हमहू का वैसे ले चली, हमरे घर चढ़ावे के बा, हमहू काट के वैसे ले चलब। चला, वैसे दे दी तोहरे सबका। हाँ, चला भैया, चला। आ, देखा, ई मेहरारू का बताई, 24 घंटा फोने फोन रेले रहत, मिस कॉल मार दिया, बस देखा। अरे, उठाई लिया हो गवैया फोनवा, की जान समधिन कुछ सामान वामान मंगवैया हुए। हाँ, ला देखी। हेलो, हेलो, हाँ, चुलबुला के पप्पा। हाँ, बोला भाई मोटका, बतावा का बा, फोन करे हा? अरे, कहाँ हा तू घुमंडा मारत हा? तुहे कुछ होश हवास बा कि नहीं? मोटका, ज्यादा चिल्ला ना, का हम दारू पिए है, हमें होश हवास ना रहे, हमें पता बा सब। आज एकादशी या, गन्ना लावे के बा, वही तैं आए ही खेते पे गन्ना काटे, बैले के आवत हई। अरे चुलबुला बप्पा, तुहे याद रहा, हम तो कहीं भुला गया तू कि आज एकादशी है। मोटका, तोहरी खान हम भुलाना थोरो हई, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। हाँ, हम भुलाइत ना कौनो चीज। अच्छा ठीक बा, तो जल्दी लेके आवा गन्नवा, हाँ, चढ़ावा जाए। आज एकादशी की पूजा करे के बा, हाँ, जल्दी लेके आवा। हाँ, रख फोन, लेके आवत हई हम। ओम जय एकादशी माता, मैया जय एकादशी माता। ओम जय एकादशी माता, मैया जय एकादशी माता। विष्णु पूजा व्रत को धारण कर, विष्णु पूजा व्रत को धारण कर, शक्ति मुक्ति पाता। ओम जय एकादशी माता, मैया जय एकादशी माता। ओम जय एकादशी माता, मैया जय एकादशी माता। तेरे नाम गिनाऊं, तेरे नाम गिनाऊं, देवी भक्ति प्रदान करनी। तेरे नाम गिनाऊं, तेरे नाम गिनाऊं, देवी भक्ति प्रदान करनी, देवी भक्ति प्रदान करनी। गण गौरव की देनी, गण गौरव की देनी, माता शास्त्रों में वरनी। ओम जय एकादशी माता, मैया जय एकादशी माता। ओम जय एकादशी माता, मैया जय एकादशी माता। बोल दो एकादशी माता की जय। बोल दो विष्णु भगवान की जय। हाँ, चुलबुला के माई, एकादशी की पूजा उजा तो कई लिया गवा गा। हाँ, चुलबुला के बाबा, पूजा तो होई गे। अच्छा, गन्नवा और एक्स्ट्रा लाया है, चूहे लगता है। ए, मोटका, पूजा खतम नाहीं भई, तहार मन वह खाइन पियम लाग बा। अरे जीजा, आज एकादशी है तो गन्ना तो चूहिन के चाही। ए सरवाइन लइके आ है चूहे ताई गन्ना, काहे इतना लबलबानी है? हाँ तो चला चुलबुला के बाबा, फिर गन्ना चूहा जाए, हाँ, एकादशी मनावा जाए, तब सफल होए एकादशी। हाँ, हाँ, चल मोटकी, चल, तहूँ लबलबान है लागत बा। हाँ तो भैया, आप सबका बनवारी पांड़े एंड पूरी फैमिली की बारी से एकादशी के बहुत बहुत हार्दिक शुभकामना। भैया, आज एकादशी है, गन्ना वन्ना चढ़ाए के बढ़िया एकादशी मनावत जाए सब जने। हाँ भैया, हमारा सबकी बारी से एकादशी के हार्दिक शुभकामना आप सबका। भैया, आज के वीडियो यहीं तक, एकरे आगे के भाग जौन है बिहान देखत जाए, बहुत स्पेशल कॉमेडी रहे। हाँ।